अरे हे भैया बाबू लोग, अब रहइ दियो गन्नवा, अब ना काटो, होइगा काम भरेक। जाई खेतवा में हाली हाली पहुँची बहिनी, नाहीं तब पूरा गन्नवा काट के गिराई दीहें। हम तो जानी एक आध दुई गलरा कटा होई अबहीं, तो पूरा खेतवा काट के गिराई दीहें। पर्ची आहे तब से जियरा डेरात रहा कि कैसे छिल जाई गन्ना, लेकिन यसकई लुटाहव परि गए कि पूरा खेतवा काट के गिराई दीहें। अरे, ई तो बड़की जिज्जी के खेतवा में कुल मनइये देखात है एक किनारे से। कौने जून जनाई है बड़की जिज्जी कि हमरे गन्ना कटत है, कुल कट के खतम होइ गए है दुनिया भर में। हमें एक आखर नाई गोहराई कि चलो गन्नवा कटे जात है, दखिनहा तुहूँ काट लियो। चली खेतवा में पूछी बड़की जिज्जी से, होए तो एक आध गैलारा मिले तो हमहूँ छिल ली। अरे बड़की जिज्जी, ई कब गन्नवा कटवायो? अरे दखिनहा, तू नाई जान पाई, कल ये जनवायन है कि बिहान हमरे गन्ना कटी। हमरे घर नाई आई तो हमें कौन पता कि तोहरे गन्ना कटत है आज। दखिनहा, हम नाई गए रहन जनावे, खाना पानी बनावे में बाझ गए रहन सँझवा के, बूढ़ा के अपने पठाए रहन कि जाओ सबके किहाँ गोहराई दियो। का जानी बड़की जिज्जी, हमरे घरा तो केउ नाई गए रहा कि बिहान हमरे गन्ना कटी, छिल लिहो। उ तो छत पर अपने चढ़ी रहन कपड़ा फैलावे तो देखेन गन्ना कटत है तोहरे आज। आज कई दिन से अगोरी थे बड़की जिज्जी कि गउँवा में केहू के पर्ची आए कि नाई आए। ऐसा कौनो हरियरा नाई है, ई जड़वे के सहारा है। भूसा खरी दाना चलाए दी थे, ऐसे हौदिया भरे रहि जात ही दिनक दिना। खाती नाई एक्को। का कही ललका, बूढ़ा क हमरे आदत, आधा मनई गोहरइहैं, आधा मनई नाई गोहरइहैं। अब हम जानी नाई पाएन कि तू जानत नाई हो। नाई हम आवत रहन खेतवा गोहराई दिए तुहें। अब तो काट लिहिन सब जने जितना छिले के रहा, अभी कुल बिया खती छोड़े हैं। सैगर बिया तो लागत है हमरे। का ललकी नाई जानत रही, तुमसे नाई बताई कि बड़की जिज्जी के गन्ना कटत है? अरे बड़की जिज्जी, वह का करे बतइहैं हम्मे? काहे दखिनहा, ललका जानत रही तो नाई बताए पावत रही? कौनो चीज रहत तो उन्हें बतावत ही। अरे बड़की जिज्जी, कलिए से रिसियान ही, बोलौते नाही हम्मे, का बतइहैं? का भाई, कौनो चीज खरती नाई बोलावत ही तुहें? का कही बड़की जिज्जी, जौन गोबिया बैठाए रहन अपने पिछुअरवा, देखेन रही तू। कलिया इनके भैंस छुटान रही, कम से कम तीसन फेरौटा दौरी से हमरे गोभी में। घरा रहन नाई हम, आयन देखेन तब गोभी भर पस्त भया है कचर के। तो हमरे मुँहा से ये इतना निकर गए बड़की जिज्जी, कौने के नाई देखात रहा, आँखी में फूटा परा रहा, हमार गोभिया भर फुकाई दिहो। तब ये अपने घर में मैं से भन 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 करत निकरी। अरे तोहार जौन नुकसान भा हुआ तौन तू ले लियो। सबका भैंस गोरू छुटात ही, कौनो हमरे भर छुटान रही? मनई तो हुआ नाई कि बगलिया चला जाई, अब हली गई तो का करी? तो हम कहेन बड़की जिज्जी कि हम्मे नाई पता रहा कि तोहरे भैंसिया हली है। हम ऐसे कहत रहन, हम कही कुल भैंस ओरवे चरावे ले जाते हैं, उनका भैंसिया हली है। तो ऐसा आसानी से कह देती हूँ कि अरे दखिनहा, हमरे भैंसिया छुटान रही, हली गई है तोहरे गोभिया में। तो हम कहेन बड़की जिज्जी कि जो इतना चिढ़ लागत है कहे, तो आज के बाद हले क नाई चाही तोहार भैंस गोरू हमरे खेते में। तो यह कुल भय बड़की जिज्जी, तो हम्मे कहिए से बोलैबे नाई की एक्को दाई, तो हमहू नाई एक्को दाई बोलायन है। काव कही दखिनहा, तनिका तनिका बाती खरती इमियन नाई झगड़ा जात है। काव झगड़े न बड़की जिज्जी हम, काव इतना तो कहन है कि कौने भैंस गोरू हुए, कचरुआए डारे हमार फुकाए दिहो खेत बारी। देखो बड़की जिज्जी, जेकर कुछ नुकसान भय रही तो उतना ते बोली, मुँह पे ताला नाई लगाए पाई क्यों। ई तो हइये है दखिनहा। तब्बे तो ललकी देखाए नाई परी से तुहें देखी से खेतवा में खड़ी। लेकिन घरहू नाई ही बड़की जिज्जी, कहाँ गई ही वह? हम आए ना तो देखे ना पल्ला बंद है, घरा उनके केउ रहा नाई। अच्छा बड़की जिज्जी, तो अब हम जाइत है, जाई देखी खदियारू काका के पर्चिया रहा कलिया, उन्हों के छिलावत ही गन्नवा, तो वनही में छिल ली एक आध गैलरा। नाई भूसा खाली खियाइब तो भैंसिया हमरे दूधो तोड़ दिए। भैंसिया तोहरे लागत ही दखिनहा? हाँ बड़की जिज्जी, ये भाई 3.5 किलो दूध दियत ही एक जुनिया में। एक खरती तो हम परेशान रही थे कि हरियरवा खियाई नाई दूधवा तोड़ दिए। तब तो दही वही बनौते होबो दखिनहा। हाँ बड़की जिज्जी, एक जुनिया के खावा पिया जात है, एक जुनिया वाला ढीके कहिया तब दही वही बनाई थे। दखिनहा, एक ठो बात कही तुमसे। कहो बड़की जिज्जी, एक बात नाई चार बात कहो तू। दखिनहा, हमार दही बहुत खाए के मन कहत है। सोचत रहन कि कहब नाई, लेकिन 15-15 दिन से बहुत मन कहत है दही खाए के। तो एक दिन दे देती हूँ दहियवा। ठीक है बड़की जिज्जी, एम्हा कौन कहे वाली बात है, बिहाने ले लियो दहियवा, बिहाने रही। तब तो हमार जीव खुश कइ देबो दखिनहा, हमार बहुत मन कहत है दही खाए के। अरे बड़की जिज्जी, एक बात तो हम भुलाई गए रहन। बिहान तो दहियवा लुटावन काका के मेहरारू मांगे हई। कही दुलहिन तनिका एक दिन माठा हम्मे दे देतियो। महीना भर से चूरा कुटा के हमरे धरा है, चूरा माठा खाए के बहुत मन कहत रहा। तो हम कहन ठीक है, ले लिहो बिहान। ठीक है जिज्जी, बिहान उन्हें दे दिया, तो परो तू ले लिहो। ठीक है दखिनहा, परवही हम्मे दे दिहो। ठीक है, हम जिज्जी चली थे, तू अपन खेत बारी देखो। ठीक है दखिनहा, चलो तू। एन्हे मोटको भैंसियों का हम दही खियाई। पूरा खेत गन्ना कटाई दी, एक्को दाई नाई बताई है। नहीं है कहिहैं कि लाओ चौवा चांग रही तो दे दी, दुई पूरा गेड़ा खाई लिए कहियो। जैसे मोटको तू चालाक है, हम्मे नाई बताई हो गन्ना कटाई दी पूरा। मोटके छोड़ दिया भौदी में, कह दिया कि वो फलाने के आ रही मांगे दे दिहन। अरे कहा ललका, दुपहरिया आई हो गन्ना छिले? अरे नाही बड़की जिज्जी, हम कब्बे नाई छिल के लई गयन। पछिलारा में हम आए रहन, दुई गैलरा छिलन है, गेड़ पाती लई गयन घरे धयन, फिर चाय पानी पियन, ये फिर वो आयन है। कल वो हमरे कहे रहा कि अम्मा जाती गन्नवा छिले, गन्ना लई आयो। तो गन्नवा यहीं धई गए रहन बड़की जिज्जी, कहन जाई गेड़वा धई आई, तब आई फिर गन्नवा लेके जाई। अरे ललका, केतना गन्ना लई जाए के रहा, मने गेड़वा के संगरिया तू एक पेड़ा गन्ना नहीं लई जाए पावत रही। अरे बड़की जिज्जी, मोट मोट है गन्नवा तोहरे में। कहत रहा तीन चार गन्ना ले आवे अम्मा, तब हम ये छोट के बोझ एक ठो बनाए रहन काट काट, तो चलती बड़की जिज्जी, उठवाई देती, लिहे जाई। अरे ललका, उठवावे के परी, तू बोझवे लइके जाबे ही गन्नवा का? अरे नाही बड़की जिज्जी, हमरे पिछवा ये बा है, ये देखो ई। अरे मोरी मैया, का रे ललकी, ते सोझे बोझवे धरे है गन्ना लइ जाए खरती घरे? मने मनई एक आध पैड़ा लइ लेत है चुहे खरती, ई सोझे बोझवे लइके जात है क्यों? देखत है केतना मनई छिलाया है, लेकिन एक्को मनई के बोझा लइके जात देखे है? बहुत जे करत है तो एक पैड़ा चुइ लेत है, एक पैड़ा संगरिया लइके चला जात है। ई तोहरे खातिर नाई बोझवे गन्ना लइके जात है। ऐसे 10 मनई छिले आवे, 10 बोझ लइके चला जात है तो हमार गन्ना में कुल चला जाई। अरे बड़की जिज्जी, एक बोझवे कहाँ है, तीने चार गन्ना तो बाय। अब चुप रहो ललका, अब बोलेउ भर ना, नहीं ठीको नहीं खाई। ये चलू, ये तोहार रहत है कुल जगही, तब्बे केउ अपने खेते में हले नाई देत है तोहे। सभे जानत है, जितना छिलबो नाई, ओसे ढेर तू ढोए ले जाबो गन्ना। बताओ ले दादा, इतना मोट मोट गन्ना है, एक बोझ गन्नवे लिए ही, कुंटल भर ते नहीं लइके चली जइहैं। ऐसे 10 मनई छिरे आवे, 10 बोझ लइके चला जाए तो 10 कुंटल गन्नवे हमार चला जाए। एक पैड़ा गन्ना लइके गए रहन बड़की जिज्जी, कलुआ चुइ लिहिस, कहत है और जाओ लइके आओ। उनसे करे ठऊ दहिजरू पुतऊ से कहि दियो, जितना चुहे को गन्ना हो अपने में से तूर तूर चुहे, यहाँ बड़की अम्मा के अधिकार नाई है, बोझे बोझ गन्ना लइके जइहैं। और ललका, हम ई गन्ना लइके जाए नाई देब, चाहे हमार गन्ना छिल जाए चाहे ना छिल जाए। इतना मेहनत से बोए बैठाए हैं, पूरा जेठ बैसाख गोड़न है कुदार ले ले, तभी गन्ना मोट मोट भय है, देखात है, सबके आँखी में खुरकत है। यही में एक खर हम निराय डारी था, एक्को खर रहे नाई दी था गन्ना में। तब केउ नाई देखाई परत हो कि चली बड़की जिज्जी के गन्ना एक कान गोड़ाई दी। जब आज ढोए ढोए लइ जाए का तो सबके देखात है, बड़ा नीक गन्ना है। ये चलू यार हाथ है तोहार, तुमसे केहू से जमत नाई है। और सुने ना कान का, दखिनहिया से कलिए से तोहार बिगड़ा है। का बिगड़ा है दखिनहिया से हमार? के कहत रहा तुमसे? दखिनहिया कहत रही हमसे, आ रही गन्ना छिले। हाँ, बड़ी नीक है दखिनहिया, ठू तू नीक है, तोरे सब नीक है, हम नाई नीक है। धरे रहो अपन गन्ना, हम जाइत है। हमरो गन्ना है, हम तूर चुहि लेब अपने में से। कहि दी था कलुआ से, जा तूर लाओ अपने में की। तोहरे ही भर गन्ना नाई है। देखो भैया बहिनी लोग, बोझ भर गन्ना लइ जाए पावे तो खुश रहिहैं, बोझ भर गन्ना नाई लइ जाए दिहन तो रिसिया के चल दिही। रिस रहा चाहे खुश रहा, हमें ऐसा नाई मतलब है। हमार गन्नवे ढोए लइ जइहैं तो हम छिलाई का करब? कुल मतलबी ही। बस बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लगाए रहिहैं, बस देखो नाई लइ जाए दिहन गन्ना, कि झार के चल दिही। अब चली थे भैया बहिनी लोग घरे, नहारी पानी करी कुछ। दुई जनी तो रिसिया के चली गई, एक जनी गन्ना छिले के नाई पाई, एक जनी बोझ भर गन्ना लइ लइ जाए पाई। लेकिन रिसियाए और चाहे कोहाए, हमें ऐसे कौनो फर्क नाई परत है। गरजिया लागी तब फिर अपने अइहैं, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करिहैं।